लचकत जाए, बहंगी लचकत जाए। काचही बाँस के बहंगिया, बहंगी लचकत जाए, बहंगी लचकत जाए। होई ना बलम जी कहरिया, ओ होई ना बलम जी कहरिया, बहंगी घाटे पहुँचाए, बहंगी घाटे पहुँचाए। काचही बाँस के बहंगिया, बहंगी लचकत जाए। ए जिज्जी, हुए चाहे जौन ना, लेकिन आज तू ही देखात बाटियो। हाँ, अरे हम पहिर ओढ़ काव लिहन तनिक भर, मेकअप काव कइ लिहन कि भौजी लोग मरी जाती हैं, हमही देखाई पे। अच्छा पूजा करे आयु, पूजा करो। या छठ महारानी, हमरे बाल बच्चन के सुखी राखो, उनके कमाई में बरकत दियो, उन्हें सद्बुद्धि दियो। एक बार बोलो छठ महारानी की जय हो। हे जिज्जी, ठंडी बहुत लागत, हमार गोड़ा वोड़ा बुढ़नाई गे हमार जिज्जी। अरे तब ऐसा ही हुअत बाटे कि लुबुर लुबुर चाहे जस कइ लियो, छठ महारानी का व्रत ना बहुत कठिन हुअत है। हाँ। अरे जिज्जी, हम तो दल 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 कांपित बाटे, मारे ठंडी के हमार जीव जात है। एक तो बड़े भी नौखा उठ के नहाई लिहन जिज्जी, और नहाए कहीं आए नहीं, खड़ी रहे परा। ई शुक्र मनाओ जिज्जी, ऊपर पनिया ठंड है लेकिन अंदर में गरम गरम है। हे बहिनी, गरम एकरे नाते है, कुल छठ महारानी के कृपा है। महारानी जैसा ही गंगा जमुना बहत है, वैसा जिंदगी मइहाँ इतना खुशहाली दिए कि वही में बहा जाए। और माता रानी जैसे हमरे सबका आल औलाद दिहिन है, खुशी खुशी जिंदगी काटा जात है, वैसे जेकरे ना हुए तेका दिया आल औलाद, जेकरे धन ना हुए तेका धन दिए, जे शरीर से परेशान हुए तेका निरोग काया दिए, लड़का बच्चा दिए, खूब खुश रहे। और सब ऐसे छठ महारानी का हर साल पूजा करा जाए। अहे छठ महारानी, जेतना भैया बहिनी लोग देखत हइन हमार वीडियो, जेकरे आल औलाद ना हो, सबका आल औलाद दे, सबका एक बराबर करो माता जी। हाँ छठ महारानी, हमारी विनती स्वीकार करो और सबका खुशहाल करो। जिज्जी भाई, मेरे कलुआ नाई आए, कहाँ रहि गए? हे अम्मा! अम्मा हो! लियो, कलुआ कलुआ करत रहो, कलुआ आई गवा। केतना जोर जोर चिल्लात है जिज्जी, ई नाई देखत कि मने पूजा करत बाटी। भैया, हमरे मन में त लड्डू फूटत बाटे। बड़के बप्पा लागत पुरबाज पीछे गए बाटे वहाँ पुजावे। हम तो आई गए अम्मा के लगे, अब देखी फुलगेनवा आवत ही कि नाई आवत ही। हे छठ महारानी, हाय हमसे फुलगेनवा से बियाह कराई दियो, ताकि हमहू फुलगेनवा ऐसे आवा जाए पूजा करे। लेकिन छठ महारानी, बड़के बप्पा का कहूँ पटरी ना खवायो। हाँ, ताकि वो सुधर जाए, अपन घर देखे और बड़की अम्मा के साथे काम करावे। अरे कलुआ, ते इतना ठंडिया में भुइयां बैठा है रे, निचवा से ससुर ठिठुर जाई, केथू लायक नहीं हो जाबो। हम बड़के बप्पा का करी, आयन हम मम्मी के साथे पूजा करावे। हे छठ महारानी, झिनकू के बप्पा का खूब जंगरईत कइ दियो, खूब पहलवान कइ दियो, खूब ढेर कुले जांगर दइ दियो, ताकि ये घरहू काम कइ लियन, बहरहू काम कइ लियन, खेती बारी काम कइ लियन, 4 रुपया कमायू लावें, कपड़ो पटक पटक धोए लियन, खानो पानी बनाए लियन। छठ महारानी, जौन बड़की जिज्जी कहत हैं, तौने हमरो मान लिया जाए। छठ महारानी, हमरे पिंकिया के पापा के कमाई में ढेर कुले बरकत दिया जाए, और उनका बुद्धि ऐसन पलट दिया जाए कि वो सारा पैसा हमही के दिया। बूढ़ा बुढ़ऊ के बतिये न माने। हम कह दी सूरज पच्छू से उगा थे तो पच्छुए से माने। छठ महारानी, हमरो सुन लिया जाए, हमरे बूढ़ा बुढ़ऊ अपने जीते कुल धना हमरे नाव लिख दिए। अरे अब तो सूरज भगवान उग आए, अब तो चली आओ भाई पानी मा से। अरे निकरी थे भला भाई नहीं के, ऐसा पट्ट से ती उग आवे, चट्ट से ती निकरी आओ। कुछ आराधना करे के परत है, कुछ विनती करे के परत है, कुछ मांगे के है हमें मन से। देखो छठ महारानी, दुनिया के मर्द अपने मेहरारू कहे में चलत है, जितना मेहरारू कही उतने करिहें। और ये अपने महतारी कहे में चलत है, जितना इनके महतारी कहत ही उतने करत है ये। हे जिज्जी, हम कांपित है, गर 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 जिज्जी, चलो। ललकी, त खाए वाए खाए है रे? नाई हमार जिज्जी, नाई खाए, नाई खाए, नाई जिज्जी, खाए, नाई, माई किरिया जिज्जी, हम नाई खाए ना, विद्या माता किरिया। जिज्जी, ऐसा ना, जब जान कि भूखी रहे कही, तो रतिया तनी ढेर खाए लिए रहे हमार जिज्जी, बस और खाए नाई हमार जिज्जी, जौन कसम कहो तौन कसम हम खाए ली। जब यतना केउ कसम खाए लागे ना ललका, तो ओकरे ऊपर अपने आप शक हुए लागत है। अच्छा जिज्जी, रुको, एक ठो खीसा सुनाइत है। जिज्जी, ऐसे दखिनहा किनहाई एक ठो मेहरारू रही गाँव महिया, तो ओकरे ना एक्को बिटिया रहे, ना एक्को बेटवा रहे, केहू नाई रहे। गाँव भरे महिया आई, अगर केहू के दुआरा चली जाई उ, ते भगावे, के रे भाग, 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 ई बझिनिया आई गई, एकरे एक्को लड़के बच्चे नाई है। अब ये सुबेरे सुबेरे मुँह देखाई देती तो हमार पूरा दिन बेकार चला जात है। और केहू का लड़का अगर उठाई लिया तो लड़का सब ओकरे गोदी से छोड़ लिए, कहा कि अरे हमार लड़का ना खेलाओ, तहार अशुभ पड़ जाई हमरे लड़का के ऊपर। और मने सास ससुर बहुत परेशान करे, नंदी नंदा रहे बहुत परेशान करे, जैसे हमरे सबके नाई नंदी नंदा रहे, जैसे हमरे सबके हैं, वैसे ओहू के रहा तो बहुत परेशान करे। जान लियो, उ बेचारी घूघूट काढ़ के आवे, घूघूट काढ़ के जाए। कौनो तो त्योहार पर आई तो सब मेहरारू गाँव कहिया इकट्ठा होई के आपन पूजा करें, आ उ करें, आ वैसे दूर खड़ी होई के खाली देखे। तो जिज्जी आवा छठ कहिया आई त्योहार, तो सब मेहरारू गाँव कहिया रही, आ मने उहो ओकर जीव नाई माने तो उहो जाए। अब भाई देखो जिज्जी, जैसे अपनी सबकी नाई जान लियो कि अगर कौनो चीज हुए लागी तो सभे पहुँच जात है। तो पूरे गाँव के मेहरारू 4-3 बजे उठ उठ के गई पूजा करे घाटे पहिया। इहो गई, खूब दूर खड़ी रहे, सब पूजा उजा करें। और इहो मने वहीं से छठ माँ के कुछ रहबो नाई करा, तो गरीब रही। तो जिज्जी वहीं दूरिये से ही छठ महारानी के गोड़ धइ लीस, कही छठ महारानी हमहू का वह लायक करो, ताकि हमहू पंच बराबर होई, हमहू तहार पूजा करी जैसे सब करत है। अब जिज्जी वही लागे से ओकरे लड़िका रहि गए। साल भर बीतत बीतत जब छठ महारानी ओका दिही लड़िका, तब जब साल भर बीत गई और फिर छठ महारानी पूजा आए, तब मने गाँव के जब पंच बराबर होई गए, महारानी ओका धन दौलत सोना चानी कुल दिही, लड़िका दिही, दुई जोड़ुआ बेटवा भये ओकरे। तब जब ओकरे बाद ओकर बूढ़ो पूछे लागी, ओकर नंदियो पूछे लागे, गाँव गढ़ी सब पूछे लागे, अरे ओकरे हियाँ से जौरा लइके जाए कि धान गेहूँ ढेर हुई, उ छुई दिए तो सब मालो माल होई जाए, छठ महारानी ओका इतना दई दिही। तो मने ई जब पूजे गई तो फिर मने पूजिस उ छठ महारानी के हियाँ, और छठ महारानी ओकरे खुश होई गई, पूरा धन धरम पूरा दई दिही ओका, मालो माल होई गए, जान लो राजा होई गए। तो जैसे छठ महारानी वका दिही, मालो माल होई गए, राजा होई गए, पूत बिटिया बेटवा सब होई गए ओकरे, तैसे महारानी सबका दिए। एक बार बोलो छठ महारानी की जय हो।